दखिनहा बहिनी, बड़े दिन बाद ऊपर आए परी। हम्मे तू बड़ा कहा कि अपना तो नहीं दिखाई पड़ती कहियो। अरे हम तोहरे सबके गोड़ तनी भली भाई। अरे जिज्जी, उ हम कहे आए हन, तोहरे यहाँ चीनी होई, हो तो दे देते एक गिलास, हमरे घर रिश्तेदार आइन, और हमरे चीनिये खतम बाटे। अरे बहिनी दखिनहा, तू बढ़िया कियो हमको खोज देवाई दियो, हमरे यहाँ रसनवे खतम होई गए बा। वो कलो खेत रहन के भेज दी, चला जाए, काहे खा कमात बा। एकर मतलब हम्मे जाए के दूसरे यहाँ से आने। कहाँ चले हो बाबू साहब बन ठन के? कहूँ नहीं, हम जात रहे जिनको घरे। अब जिनको घरे बाद में जाओ, पहले जाओ राशन ले आओ, राशन पानी खतम भय बा। केवाई ये तो चाय बनाई दिए खत्ती नहीं बाटे, और नहीं कुछ बाटे पानी नहीं दिए के। भाई अम्मा, तोरी कुल बजे तब्बे याद आवा लगे, पापा घर चल जाए तब्बे। हमसे जबान लड़ाई वो पटक के मारी। चुपचाप जाके रसनवा लेके आओ कि नहीं? मने अम्मा, ई बताओ, अगले महीने हमार बोर्ड एग्जाम बा, हम पढ़े लिखे राशन लेके आई दौड़ दौड़। हाँ, हाँ, ये देखी तो बैठो तोहरे घर बाटे, और कुल लड़कन के हम नहीं देखी थे कि जो उनके बोर्ड एग्जाम है तो नहीं घर में जम के पढ़त नहीं खाली। अब देखी तो भाई, ये कि तोहार कुल पढ़ गई, जिनको घर जाके पढ़ लेंगे, तू अपने घर पढ़त गुड़ कुच्ची खा खा ले नहीं। अम्मा, उ बतिया नहीं बा, अकेले पढ़ी ले मैं नींद आवे लागल, ई खातिर जिनको घर पढ़े जाई थे। आ तू का चाहत हो, का चाहत हो, सबसे कम नंबर लेके आई पूरे दुनिया में? ठीक है बाबू, ठीक है, जाओ पढ़े। और जतन कम नंबर आए तो तू जाने रहो तो का करब हम। हाँ, तो जब हम पढ़े जा रहे, काहे कम नंबर आई? ई तो चलिए पढ़े, अब लागत रसनवा आने हमें ही जाए करी, उन्हें कब तक हुआ रही? अब बैठ दिन बैठे का वाली? थोड़े देर बैठ के घुमान ली था, अब बस संझा होई तो जाब आने। आए जिनको तू यहाँ, कलुआ कहाँ गए? कलुआ कहाँ गए? ई बतिया हम तो तुसे पूछे हैं बड़की माई, कलुआ कहाँ गए? वो हमार कापी लेके आया, अभी तक नहीं दी, बिहान हमार टेस्ट बा, वो पढ़े के बाटे। कहाँ बाटे ऊ? ये बाबू तो हमसे कह के गा है कि हम जाए तो जिनको साथे पढ़े और तोरे घर गई भी क्या? बाय बड़की माई, कैसन बात करती हो? हम सुबह रोज घरे हन, ऊ हमरे घर आए हो तो हमसे नहीं मिला हो। ऊ जरूर तुसे झूठ बोल के कहूँ औरे गए हुई। माने दाई यार, पुताऊ हमसे कह के जाए तो पढ़े और कहानी कहाँ गा है? रुक जा, जगह हेर के ना, जगह ऐसे मारब ये सुझाई जाई। कब गा है वो बड़की माई? अरे बस अब इन 20-25 मिनट होत हुई गए होगा। चलो ठीक है, तो हम सजवा ले आई, तब आई जी, तब आई। बताओ दादा, ये हमरे आँखी में धूर झोंक दिया। क्यों तू झूठे डराते के देख ले, के देख ले, इतना तो महफूज जगह पर है ना कि ये कोनो परिंदो नहीं आई और मनइन के तो छोड़ दियो। हाँ, वैसे जगह ये तो बहुत सुंदर है। ये बताओ, तुसे मिले के तो काहे इतना नखरा करत रहे, नहीं आई, नहीं आई। देखो कल्लू, तू गुस्सा ना होए, हम नहीं चाहित कि हमरे वजह से तोहरे फ्यूचर पे कोनो इफेक्ट पड़े, ई खत्ती हम नहीं आई थे। अरे हमार जान, तू ही तो हमार फ्यूचर हो। ई कुल सिर्फ कहे खत्ती है, ठीक है? तोहार बोर्ड एग्जाम आवे वाला बा, ई मारे हम नहीं मिले चाहित है कि कहूँ तोहार पढ़ाइया ऊ ना होई जाए, कमजोर ना होई जाए। और हम सुने हैं कि ऊ झिनकुआ बहुत ज्यादा पढ़त है शायद। देख ले मोना, तू सुने उने पे ना जावा करो, ठीक है? और जितना कलुआ पढ़ पढ़ के ऊ करत बाटे ना, उतना हमारे बिना पढ़े आवले जानी, तू समझे का हो? हाँ, तो ऊ तो हमें पता है कि तू पढ़े में बहुत अच्छा है हो, लेकिन एक बात बताई देत है, हम सुने नहीं चाहित कि तोहसे ज्यादा केहू नंबर आए बा पूरे गउँवा में, नहीं तो हमार बेइज्जती हुई है मेरे सहेलियन में। बस तू इतना छोट से बात के लिए मिले खत्ती कतरात रही हो? हाँ, और कौन बात रही बाबू? एक बात तू जान ले मोना, हम तोरे खत्ती कुछ भी कह सकीले, कुछ भी मतलब कुछ भी। हाँ, वो तो हम बहुत अच्छे जानी थे। ऐसे तू थोड़ी ना अपना बॉयफ्रेंड बनाए हैं, बहुत जांच परख के हम बनाए हैं, ठीक है? कल्लू बाऊ, यही पढ़ाइया चलते तोहार। भाई, तू बताओ, तू कहाँ से आई हो? तोहरो कोनो काम काज नहीं है? और ये मिला रहा तुम्हें? और क्यों नहीं मिला रहा? थक के गाड़ धोए नहीं आवा वाला है। सॉरी, सॉरी आंटी, मैं चलती हूँ। ऊ तो गए, अब बताओ भाई, जरा पुतो सामान लावे के है तो हम पढ़े जाए तो झिन को आई है, आ तू यहाँ नैन मटक्का करे, रुकी जा तू है। लगता वही अपने बपवा दहिजरा पूत बनवारी जब का है, आज तो तुम्हारा ऐसे कूटब, ऐसे कूटब ना, ये चार छह दिन उठ नहीं पाइबो। अरे अम्मा, गलती होई के छोड़ दे अम्मा, हम जाके सामान वाला ही आई थे। सामान वाला ही आई थे, तो कैसे हमसे झूठ बोले, कैसे बोले हमसे झूठ?